साहेब कहे कि आज गउँवा ले चक्कर लगाए बाटा है चेकिंग हुआ। अइसन ना, हाईवे सब छोड़ के भागत हन, कहत गाँव में चला केहू चेक ना करे, त यहीं हम खड़ा ही आज। हाँ साहेब, बहुत सही दिमाग लगाए बाटा है। जे केहू आओ तुरंते रोके। हाँ, ऐसे जैसे देखाई ना तुरंते रोकब। हाँ, भाग न पावा एको जने। एक मिली आवत बा। रोको, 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 रोको। अरे यार। इतना तेज भागन लगता निकल नहीं ही। गाड़ी बंद करा। हेलमेट लगाए, जूतो पहिरे हैं ना। तू कागज दिखावा गाड़ी की। गाड़ी कागज? हाँ, गाड़ी कागज दिखावा। लाइसेंस वाइसेंस कुल दिखावा। पूरा कागज दिखावा, एको कम रहे, चालान तुरंत कटे। दिखाओ तो, दिखाओ तो। तुरंत दिखावा, तुरंत। दिखाओ। खोल बे। मिली, मिली। ला देखा लावा, साहब। लावा। लावा, इनकर देखा पूरा कागज, अगर एको कम हो, तुरंत चालान कटे पट्ट से। ठीक, हाँ, ठीक, देखा साहेब। ये कागज इनकर पूरा बा। इंश्योरेंसो साहेब? कुल बे। लाइसेंस बा? लाइसेंसवो हिम बा, कुल बे, एकर रखा। रुकवा, चालान तोहार तबउ कटे। इनकर फोटो खींचे यार से। यार फोटो खींचे। केथक चालान कटे? ऐसे खींचे, ऐसे लइके। खींच ली है? हाँ, खींच ली साहेब। काहे कटा ना जानता है? नहीं साहेब। पन्नी बैन बा, तू कागज अपन पन्नी में रखे है। साला।